अम्मा हो यस है कि तू भइया कै में रह लियो, अब बप्पा हमरे में रह लिया। यह मेर मा हमरे दुओ भाई का हिसाब किताब गड़बड़ाई नाई कौनो मेर मा। अब अम्मा हमार मेहरारू थोड़ा खैतड़ बा, एका तू जनती नहीं हो, तब मामिला कुछ गड़बड़ाए ना, यही नाते एका कुल कहित है, नाई हम कहित वहित ना अम्मा। अब भइया बुढ़ापी जो हमें दुआ परानी कलगट्टे न करते तो बहुत नीक रहा भइया। जहाँ कहो तहाँ रह लेई, लेकिन दुआ जने हमरे इकट्ठा रहा बाप। नहीं, नहीं अम्मा, ये हमें ठिकाए ना पाई, एका साफ सुथरा बात कह जाइत है। भइया का और हमार झगसा बाझ जाई, यही से कहित है, तू भइया कै में चली जाओ, अब बप्पा हमरे साथे रह लेहैं, प्रेम से निबह जाई, चिंता न करो। जब तोहार मना कही तब आइके मिलजुल लिहू, अपन बातचीत कइ लीन किहू, लेकिन यक्कै जगह ही ठिकाई नाई। मने तू ही एक ठो होशियार पैदा भय, बाकी सब बौरहा है पूरा दुनिया। बहुत ढेर अकिल न लगाए रूसे, एका बताई देत बा। हम वैसा इतना फाजिल खर्चा में चलित है, तमाम कर्जा हमरे ऊपर है। अम्मा तोहरे में रहिहैं और बप्पा हमरे में रहिहैं, एका अच्छे तरीके से जान लियो। एकरे अलावा कौनो बात होय न पाई। हे भइया, तोरे दुनो जने हम्मे सबका करती न बाजो, न लड़ाई झगड़ा करो कौनो मेर, हमरे दुनो जने कहूँ बीत जाई। जाने अब हमें का हुआ रखे, दू जून के खाना मिले, एक ठो कपड़ा मिले, एकरे अलावा कुछ नहीं चाहिए भइया। यही तोरे दुनो जने बाजो ना, हम लोग कहूँ अंते चला जाब। मने यह उमरिया में आज तू छठियाए गयो है का अम्मा? मने दुनिया संसार हमें दुनो जने के थुक्के बहाए दे, यह चाहत हो तू? यस है अम्मा, जवन हमरे सब कहित है, उहै तुहै करे क है, एका बताई देत है। कहो रूसे और डलई, तोहरे दुओ भाई के बंटवारा अबहीं बैठा नहीं का हो? देखी थे रोज कुछ न कुछ तोहरे सबके हम टुन्न पुन्न बाझा रहत है। मामिला का है? जैसे घरा खेतवा दुनो बँटि गए, सर सामान, भैंस, गोरू कुल बँटि गए, तो अब का दुनो जने बयम्मर नाधे हो? मने तू जान नाई पाए पलई काका अबहीं तक। कुल खेत बारी, बगिया बीरो, भैंस गोरू, सर सामान कुल मा बैठ गए। अब बाझा ई है कि अम्मा बप्पा इनके केकरे में रहिहैं। यह माजरा में रूसे का कहना है कि अम्मा इनके डलई के साथे रहें और बप्पा इनके साथे रहें। और डलई का कहना है कि अम्मा रूसे के साथे रहें और बप्पा उनके साथे रहें। वकर कारण ई है कि इनके अम्मा है दमा के मरीज, उनके दवाई करावे के पड़त है महीनवारी। यह आय के अरझा है मामला। गजब होइगा, गजब होइगा। तोहरे दुनो भाई एक काम करो, चला जाओ ताले पर, और अपने अपने अंजूरी में पानी भर लेव एक एक अंजूरी, और वहीं में आपन नकुना तब तक बोरे रहो जब तक परान न निकल जाए तोहरे सबके। मने धँसि न गयो नास भए नहीं कर, यस तोहरे सब उछिन्न होइ गयो धरती पर से, तनिको मानवता नाई बची है तोहरे सबके। मने तोहरे सबके तनिको लाज लिहाज नाई है हो। मेघई बाबा आपन पूरी जिंदगी गंवा दिहिन तुहें सबका पाले पोसे महिया, मेहनत मजूरी कई कई बेचारे थक गए कुल करत करत, और तुहें सबका पाल पोस के इतना बड़ा कइ दिहिन तो तोहरे सबके बगलन से बतकही निकरे लाग यार। तोहार बोझा उठाए के वो बेचारे पूरी जिंदगी आपन महरूम कइ दिहिन, और तोहरे सबसे उनका बुढ़ापा नाई खिए जात है यार। अब तोहरे दुनो जने रहइन दियो उनका प्रतिपाल करे कहिया। खेत बारी, घर दुआर, जानवर पशु सब मा 1/3 होई, और 1/3 हिस्सा लइके वो दू जने रहिहैं। हमहू देखी थे कैसे तोहरे सब आधा आधा बाँटत हो। नाई, नाई काका, हमार ई कहे के मतलब नाई रहा, तू गलत समझ लिहो हमार बतिया। हम यह नाते परेशान कि जैसे अम्मा इनके में होइ जाए, बप्पा हमरे में होइ जाए, तब केहू का अगोरे के ना रही। हम अपन बप्पा के कइ दिया कुल सेवा बर्दाश्त, और यह अम्मा के कइ दिया है। हाँ काका, जैसे जब अम्मा बप्पा अलगे अलगे रहिहैं, तो कामो क्रिया उनके करे महिया कौनो मेर के मुँह देखी नाई होई। ना यह हम्मे अगोरिहैं, ना हम यन्हें अगोरब, दुनो जने आपन ठाट से कामो क्रिया कइ डारा जाई दुनो जने के। ये पहिले जिंदगिया तो सुख से बीत जाए जो दुनो परानी कवन के। जीतै मार डरबे हो तोहरे दुनो जने, यस बौरान हो यार। बुजुर्ग महतारी बाप मोहरवा बैठा रहिहैं तौ बड़ा छाह रहत है हो। आपन बाढ़ बियास न काटो तोहरे दुनो भाई मिलके, लोप न कर डारो एकदम। ना, ना, चिरौंजी लाल, समझावे के कौनो जरूरत नाई है ना दुनो भाई के यहाँ। एक काम करो, फिर से पंचायत बुलाओ, 1/3 कराओ इनके जर जमीन और सारी संपत्ति के, और 1/3 में उनके दुनो परानी के बहुत नीक के निबह जाई। दुनो जने आपन जांगर और धन धरे रहें अपने लगे। हाँ भइया पेलई, यही मेर कुछ हमरे सबके निपटारा कइ देते तो जान लो जिंदगी सुख से कटि जात हमार। बुढ़ापी जो हमरे दुनो परानी का बिसेड़ी न सुने के पड़त। अरे काकी, तू बिल्कुल चिंता करबे न करो, अब इहै होई, जौन पेलई प्रसाद प्रजापति कहिहैं तौने होई। हमहू तो देखी इनके दुनो भाई आधा आधा कैसे बाँट लियत हैं। फलाने हो, हमें लागत है आपन बिटियवा केहू से हिसाब किताब सेट कइ लेहे बाय। हमें बड़ी घबराहट होत है, तेका ध्यान दियो, नाहीं तो मामला गड़हा दिया के पड़त बाय। बिना मतलब के बात न कीन करो चौबीसों घंटा, जब देखो तब फालतू के बकवास करत रहबो। कैसे जानियो तू, हैं? अउघड़ पूजत हो घर में बैठ के, तू जब कहूँ निकलती ना हो बहरे। पिछले 4 महीना से यक्का रुपया मोबाइल रिचार्ज करावे खातिर हमसे नाहीं मांगिस है। यक्का कुल तनका ध्यान दियो, घरहू पर ध्यान, जानियो, नाहीं तब कहू लइका निपटि के चंपत होई गए, तब मुंह पकड़ के बैठबो, माहुर खाई ले परी तुहां, जानियो। त मने 4 महीना बीत गए, तब मुँह में दही जमाए बैठ रहे, तू अबहीं तक नाहीं बता पाए रहा मैं। 4 महीना बाद तोरे होस आए, जब यह मेर का कौनो मामला बना तो पहले तोहार मूड़ काटब, तब तेसे निपटब हम। अब मोहरा खड़ा होइके नर्राव ना, जानो? जब आपन इज्जत आबरू कायम रखा चाहत हुआ, तब ओकरे ऊपर तनिका ध्यान दियो, और जितना जल्दी हो सके उतना जल्दी बियाह गौन कइके ओका पठाई दियो, जानो? हमरे ऊपर न चढ़ो बिना मतलब के। जौनी मेर तू रहो, तौनी मेर तोहार आज औलाद निकरे है। हमार मूड़ काट लिया है। करे चल फिर, या तो बौराए ओराए तो नाई गए। अबहीं 12वा पास भए, अबहीं ओकर उमिरिया का भए रे? हमरे बिटियन का देख के जरब बंद कर दो, नाहीं तो हम मार मारब कि खड़रा न बची एक्को देही पर तोरे। जब हम तोहरे लड़कन से डरी थे ना, तब तू आँख खोल ले और बैठो घर में। जब तक वो कौनो कांड न कर डरी है, तब तक तोहरे कान में जुआँ न रेंगी। हमें पूरा भरोसा होइ गए है। अब कुछ नाहीं कहब, का बताई देत है। अब बिल्कुल बोलबे नाहीं करब हम। तब का करी, पढ़ाई लिखाई छोड़ा दी तब बेइज्जती हुआ, चार जने पूछे काहे पढ़ाइया छोड़ा दियो, तहीं बताओ कि हम का करी। ज्यादा दिमाग लगावे के जरूरत नाहीं है, जवन कहन तवन करो। चुपचाप शांति से बियाह हेरो, साल भर के भीतर बियाह गवना के उनके घरे पठाई दियो, हुआँ जाए जवन मन कहे तवन करे। अच्छा ठीक है, पहिला काम त ई कर, ओकर मोबाइल छोड़ ले, कौनो कर्मे मोबाइल ओकरे हाथे में जाए के नाहीं चाहिए आज के बाद। अब बाकी का हम देखी थे का करे के है। ने तो काम काज काज थक गए, मुँह खियाई गए कि अम्मा बप्पा के हमरे रहा दे, कम से कम घरा रहिहैं तो लड़कवन पर निगाह राखे रहिहैं। बैठो मुँह बनाए के, मुँह पर करिखा पोंछ के चली गए। सही कहा तो फलाने, लेकिन अब का करी, अब तो जौन होए रहा तौन होई गए। अपने बिटिया हमें सबका गाड़ी ली सात हाथ एक तरे, अब कहाँ जाई, हमरे सब कौने गली में जाई, के का मुँह दिखाई राम। तू निगाह के सामने से दूर होइ जाओ, चल फिरा, तुहैं तो हम देखा नाहीं चाहित, जब देखाए पड़ गए तो तोहार कत्ल कइके हम जेल जाबे का बताई देत है। मने हमरे दुनो जने समझावत समझावत हार गए तोहरे दुओ भाई कहिया, लेकिन तोहरे समझे में नाहीं आए बिल्कुल। हाँ, मने बताओ यह कोहरू से, जब तू दुनो भाई अपने अम्मा बप्पा के बाँट के अलगट्टे न किहे होते, तब कम से कम मोहरवा बैठ के तोहार घरा तो रखावा करते हुए। अरे चौपट कइ दिहो, पूरा गुड़ गोबर कइ दिहो तोरे दुनो जने मिल के। मैं अब समझ में आए कि महतारी बाप के का कीमत होत है कि अबहू नाहीं समझ में आए। चिरौंजी बाबू, अब समझिन का का करब, अब जब अपने आदि औलाद दुश्मन होइ जाए तो महतारी बाप का करें? अरे नाहीं रूसे भैया, तू अबहू नाहीं समझ पाओ, आँख नाहीं खुला लागत है तोहार। जैसे तुहू तो केहू के लड़िका रहो, आदि औलाद रहो, जब तू उनके पिछाड़ी पे लात मारत रहो तब तोहरे ई ख्याल नाहीं आए रहा कि हमरे दू ठो लड़िके हैं। तब तू नाहीं चेतो कि हमरे साथे ऐसा हो सकत है। अब जब तोहार आपन लड़िके तोहरे पिछवाड़े पे लात मार दीन, तब तोहरे समझ में आए है। अब एक काम करो, मजीरा ले लियो तू और तोहरे मलकिन ले लियो खंजड़ी और दोनों जने वह बजाओ और टहरो, और कुछ तोहरे बस का है नाहीं। चलई बाबू, अब ना धृष्टो ना, जहर के गोली बचाए हुए खाए लेब और खत्म कर लेब जिंदगी आपन। ना ना रूसे, यस है कि अब एका कुल के कौनो फायदा नाहीं है, मन मजबूत कर लो भैया। अब एका अपने मन मा विचार करो कि जब महतारी बाप बुजुर्ग हो जाए तो उन्हें बोझ न समझो, उनके वही मेर खातिर भाव करो जैसे तू लड़िका रहो तब तोहार वह कहे रहे। वका करे से तू परहेज करबो, उनके दुर्गत करबो, तो तुहू दू ठो लड़िका पैदा किहे हो, वहू तोहार वही मेर दुर्गत करिहैं, यही जिंदगी में भोग के तब जाबो। हाँ भैया, यह हकीकत है यह संसार के। जवन कुछ करनी करतूत करो, तौन यही उम्र में यही धरती पर भोगे के पड़त है। एक एक चीज वका चुकाए के तब आदमी मरत है। ई दूसर तीसर जन्म कौनो नाहीं होत। नरक यहीं पर है और स्वर्ग भी यहीं पर है। चाहो तो स्वर्ग के सुख लइके तब मरो और चाहो तो यही जिंदगी में यही धरती पर नरक भोग के तब मरो। ये दोनों चीज अपने खुद के हाथे में है, जस करबो वही हिसाब से तू भोग करबो। अब जाओ, आपन नानी के नाव लेकर रो महारे बैठ के। अब तोहरे सबके कौनो दर्द हमरे समझ में ना आवत है, और ना उम्र में कहियो आई। जाओ, दफा हो जाओ यहाँ से। अब और बचबे का केस काका हमरे लगे, जाइत है ये। अम्मा, अरे कबो कबार उठ के बैठ्यो जावा करो अम्मा, हरदम लेटिन रहत हो, थकतियो नाहीं हो तू। अच्छा उठ के बैठो, तका तू फोटो खींच ले, फेसबुक पर लगावे के, आज मदर्स डे है अम्मा, उठाओ ये। पदारथ, तू हो भैया, का करी भैया, मच्छरवा रतिया भर सोवे नाहीं देते। पूरी रात ही हमार बैठन बैठे बीतत है बेटवा। कै दाईं तुमसे कहन मच्छरदानी ले आओ, दे दियो हमें, लेकिन तू कुछ सुनते हो नाहीं, तब का करी भैया। दिन भर गर्मी में चुरक रहत है और रात भर मच्छर सोवे नाहीं देते, तब का करी, कौनो मेर ऐसे बीतत बा हमार। अरे कबो तो सुख से बोल दीन करो अम्मा, जब पहुँच जाओ तो दिमागे चाट लेबो एकदम से। अच्छा उठ के बैठो, एक ठो फोटोइया खींच के हम फेसबुक पर डारी, अब ओकरे बाद जौन होई तौन देखब। अबहीं पेंशनिया आए नाहीं है भैया, आ जाई तो हम अपने निकाल के तुहें दे दियब। का करबो फोटो हमार तू? पेंशन नाई निकारे के है अम्मा, तोहार जीव तो हरदम वही रुपये में हियाँ लाग रहत है। अरे अब मोह माया छोड़ के प्रेम से खर्च होइ जाओ, जब होई तब वह रुपया भजा करबो बैठ के। उठाओ एक ठो फोटो खींच लेई, फेसबुक पर लगाई और जाई, हमरे 72 काम है, हियाँ बैठ के तोहार कबोधन नाई सुन पाइब हम। ई मदर डे का हो भैया? हम यका कुल नाई जानित अम्मा, आज के दिने सभै अपने अम्मा के गोड़ पकड़ पकड़ फोटो खींच के फेसबुक पर लगावत है, वह हमहू के लगावे के रहा। उठाओ जल्दी खींच के फोटोया, जाई भाई। चलो कम से कम यही बहाने तू आयो तो हमरे लगे, आओ खींच लो भैया। अम्मा, ये सही पितकू अपना लगवायो का बताई देत बाई। ई रोइब गाइब बंद करो, सुख से उठ के बैठो, फोटो खींच के जाई। हैं सारे के ठू फोटो खत्ती मारियो, एकदम महाभारत कह डारियो तू। हमरे जमाना में मदर डे रहते नाहीं रहा भैया, सब रोज अपने महतारी बाप से बतुआत रहा, गोड़ धरत रहा। तुहें देखे आज 20-25 रोज होइ गए, यही नाते कहन भैया, और कोनो बात नाहीं है, तू फोटो खींच ले जाओ। ते का हँस दियो अम्मा? राम पदारथ, अरे मार मार हँसैबो अपने अम्मा का। ई हँसी खुशी आत्मा से निकलत है भैया। जब तू उन्हें कलहरे जात है तो कौने मने हँस दे हैं भाई? अरे कहाँ से बतुआत हो काका? हम अपने अम्मा का इतना ज्यादा मोहाइत है जेकर कौनो जवाब नाई है। ते का झूठे बदनाम न करते हो, हमें तो बड़ा नीक रहा काका। जे मोहात है तेकर महतारी मच्छरदानी खत्ती नाई तरसत भैया राम पदारथ। एतिक देर से हम तोहार मोहिए देखत रहन हियाँ बैठ के। जबरदस्ती वाली बात किहौ ना राम पदारथ, ना अब ऐसा ऐसा बात बोलब ना कि छोल उठी तोहार दिया भर। मच्छरदानी यह नाते नाई देइत कि मच्छरवन के नाते जो रतिया भर जागा करिहैं तो घरा रखावा करिहैं, यही बहाने। समझते हो हइये नाई कुछु। जैसा चोर चोहारी जनता हो कितना परेशान करत हैं आजकल, भूसा कंडा तक नाई छोड़ते, चोरा ले जात हैं। अब जय रोज ये जिंदा बाटी, कम से कम यही बहाने घरक रखवारी होन करी हो। ना, ना, ई काम तो बहुत नीक बताए दिहो राम पदारथ। यह मेर का तो हम सोचिन न पाए रहन आज तक। धँसि न गयो नास बने के, बूढ़ बुजुर्ग महतारी से तू चौकीदारी करवावत हो घर के, तब ई का जबरदस्ती का ढकोसला फैलावे चलो है फोटो खींच के। अब जवन दुनिया का रीति रिवाज है काका, तौने हमहू करित बा, कौनो अलगट्टे से थोड़ो हम लइके आयन है। फेसबुक खोल के देख लियो, सारे संसार का यह काम आज के दिने रहत है। जवन जबरदस्ती वाली प्रेम मोहब्बत आज तू देखावे आयो है, वकर 1% जब सलिया भर देखाए होते तो आज वह हँसी के फोटो खिंचावत होती। साल के 364 दिन एक गिलास पानी के तरसे महतारी बाप, और आज के दिने चले वह देखावे कि इतना ज्यादा हम नहीं मोहाइत है। ये अंग्रेज का सारे आए मारिन एकदम कल्चर के सत्यानाश कर दिन यह देश के। यस बात नाई है काका, या न यह बात के खलंती रहत है कि इनके बगली हम बैठित नाई, इनसे बतुआइत नाई रोज। और हम कितना व्यस्त आदमी है का तू जानते हो, हमरे 24 घंटा मरे के फुर्सत नाई रहत काका, और का बताई दे तुमसे हम। यस है राम पदारथ भैया कि जितना जरूरी बाकी कमवा है, वसे ज्यादा जरूरी महतारी बाप रहत हैं। इनके बगली जो खाली 5 मिनट बैठ के इनके हाल चाल पूछ लियो, सुख से प्रेम से हँस के दो बात कह लियो, बस वतना ही इनके लिए बहुत है। इनका जिंदगी 5-4 साल बढ़ जाई। अब अगर इनका आत्मा खुश है तो तोहरे तरक्की में जान लियो दिन दूनी रात चौगुनी प्रगति होई। रोज चाहे 5 मिनट निकारो, निकाल के महतारी बाप के हाल चाल पूछ लियो, उनके सामने 5 मिनट बैठ जाओ, बतुआ लियो, यह बहुत है। एकरे अलावा वह कुछ नहीं चाहत है भैया। इनके बारे में हम रोज अपने मलकिन से पूछित है काका, तोहार मन हुए बुला के यही लागे पूछ लियो, झूठ नाई कहित है। अबहीं का कहिने थोड़ी देर पहले कि 25 रोज बाद तुहें देखे के पाइन है, यह कष्ट है इनका। मलकिन से पूछ के तू लग्गी से घास न खवाओ, इनका हाल चाल पूछ लिन करो भैया, निवेदन करित है तुमसे। ठीक बा माई, अगर तुहें यह तकलीफ है तो अब कुल काम छोड़ के रोज सवेरे तुमसे 5 मिनट खत्ती बतुआब हम, और मच्छरदानी तो आजु ही लाग जाइत है, तू चिंता न करो। अब तक हँस दियो, फोटोया खींच ले या माँ हमार। बस इतना चाहिए बाबू हमार, काहे ना हँसब, ये फोटो खींचो तू। और उत्तर प्रदेश वाले काका के सभी दर्शकों से हमारा करबद्ध निवेदन है कि आप मदर्स डे पर अपनी माँ का हँसता हुआ फोटो डालने के साथ साथ पूरे वर्ष इस प्रयास में रहें कि उनके चेहरे की हँसी बरकरार रहे। उनके चेहरे की खुशी आपके तरक्की के सभी द्वार खोल देगी। मुआ चिरई बोल बोल के थक गए, ओकर गटई फाट गए। कुकुर रोज रोवत है गाँव भरे महिया। सियारिन फेंकरत है आज 15हियन से, लेकिन ये दहिजरक पुतऊ मरे के नाव नाई लियत है। कुल लकड़ी फूंक फूंक के तापे लियत है, न जानी कहिया इनसे पीछा छूटी। पूरे गाँव में जय बूढ़ रहे, वह जाड़े में आराम से खर्च होई गए, लेकिन ये हरमियाऊ बाघक मांस खाए है, इनके परान पता नहीं कहाँ अटका बा, निकल नाव नहीं लियत है। खर्चुक माई अस है, इनके कागज पुर्जा हेराइ गए भगवान खियाँ, नाहीं अब तक निपट गए होते। अब परा रहे देव किनारे, हमार बप्पा हुआँ यही अकेला बचा बाटे। हमें लाव को नाश्ता पानी दियो, जाई गोहूँ सींची, तू खपड़ी ना खराब करो हमार भाई। एक तू परा बाटे वह घर मा, दूसरा ये परा है। दुइनो जने मिलके हमें कलहरत हा तू कि परा बाटे। सबेरे संझा इनके सेवा करत करत हमार कुल करम हुअन चला जात बा। इज्जत से चला जाए वहसे। आँखी के सामने दूर हो जाओ ना, अब ठीक ना खाई का बताई देई बात हम। अपने मांगे मौतिया नाहीं मिलत। हे भगवान, हे प्रभु नाथ सूर्यलाल बाबा, हमें उठाए लियो। अब ई जलालत का जिंदगी हमसे नाहीं झेली जात भगवान। ई राड़ी रोना हियाँ रोवे जरूरत नाहीं है, का दुइनो कान खोल के सुन लियो, का बताई देत है। चुप्पे बैठ रहो जहाँ बैठा हो, ना ठीक ना खाई अब। देखत है तू, कहा सुने खातिर इनका दुइनो कान जपट धरे है, इनके कुछ नाहीं सुनाई पड़त, लेकिन काम के बात कुल सुनत है। देश के आब दूब चाई चुगली कुल इनके सुनाई पड़त है, देख लियो। खबरदार डलाई दुलहिन, अगर यक्का जबान अब बोल दियो ना, जबान खींच के तोहार हाथन भेजब तोहरे। हाँ, मने देखा ही है, वका बुजुर्ग मनई के यहाँ जब होए तब दुआ परानी तोहरे धई के पुहेटे रहत हो। हाँ, उल्टा पलटा जब हुआ था तब बोलत हो वका, तोहरे सब नाई बुढ़ाबो कहियो। हाँ, ई लड़कवन के समनवा जवन दुर्गत करत बाटे अपने बाप के तू डलई, जहिया तू बुढ़ाई गयो ना, तोहार लड़के पचे खेत देहे तोहे भीख मंगबो जाए के, क्यों 75 न होई तोहार। डलई काका, हमार कौनो गलती नाई है काका, जैसे तू जानता है हमार घर में केतना चलती है। अब दूसरी बात ये कहू रहता है, जैसे बूढ़ बुजुर्ग मनई का काम है, जिए अब टाइम आवे खर्च होइ जाए प्रेम से बिना कौनो भील हुज्जत के। अब यह है चूल्हा में जलावे खातिर लकड़ी है, ये नाई है, यह दिन भर कौरा तापे खातिर बोझ भर लकड़ी कहाँ से लायक दियाई? यही मारे कुल तमाशा हुअत बाय काका, और का कह दियाई अब। मने तोहार बुद्धि भ्रष्ट होइ गए, अकिलिया चरे चली गए नास बने के। तू ना तो इतने बड़ा पैदा भयो रहा, और ना यही मेर उमिर भर रहबो। तोहरा एक दिन टाइम आई, अब जब तोहार टाइम I ना, तब देखे वाले देखिहैं तोहार दुर्गति। तो मेहरारू नाई संभाल पावत हो नास बने के, यह कुछ नाई दुर्गति के हैं तोहरे बाप के, तू दुर्गति के हो। जब तू अन्है मुहाबो, उनके सेवा कीन चाहबो, तो कैसे न करिहैं ये लोग, झक मार के करिहैं ये सब। हाँ, बिल्कुल सही बात हुए। जब तू अपने बापा कौनो कदर नाई करत हौ, अन्है नाई कौनो अहमियत देत हौ परिवार में, तो वो तो दूसरे घर से आए हैं, वह काहे तोहरे बाप का कौनो कदर करिहैं? तुहैं पाले पोसे खत्ती, अतिक बड़ा करे खत्ती बहुत कष्ट वह झेले बाटे, और तुमसे उनके 2-4 साल के बुढ़ापा नाई झेला जात बा। अरे शर्म खाए लियो थोड़ा। नाही पेलई काका, तू झूठा ही रिसिहा परत हौ। बप्पा का अपने बहुत ढेर मोहाइत है काका हम। सबेरे दुपहरे संझा तीनी जून इनके प्रेम से खाए दियाइत है, इनका कपड़ा लत्ता धोए दियाइत है, इनका बिस्तरा लगाए दियाइत है, जैसा कुछ बाकी नाई लगाइत इनका काका। झूठा ही ना परेशान हुआ तू। अब रहा जो डलई दुलहिन, बिना मतलब का दांत ना चियारो, ठीक है? देख लेन केतनी सेवा तू उनके करत बाटियो, वह किनारे पैरा पाला, वही बेचारे वह रात भर गुर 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 कांपत हैं, अब कौनो मेर जिंदगी काटत हैं। बिना जरूरत के बात न करो, ठीक है? अबहूँ उनके अंगूठा में इतना जांगर बा कि अगर लगाए दे हैं ना, तब हेरे राह न पैबो तोरे दोनों परानी। अरे दोनों परानी का का बताए दिया था, आज के बाद ये नहीं बाबा का यक्का शब्द कहो भरना। लकड़ी ना है तोहरे, चलो हमरे मोहारे पर से उठवा जाइत बा, लकड़ी ले आओ, ढोए धै दो, न तापे जाड़े भर तो नवराई। जतना बिसेहनी तोहरे दुनो जने नहीं सुनावत बाटेव, एका बंद कइ देहो इज्जत से। जवन ई सुख से खात जियत बाटेव ना, ई बूढ़न बुजुर्गन का आशीर्वाद होए। जहिया यह सराप दे दिन इनका आत्मा दुखित होइगा, तहिया उच्छिन्न होइ जाबो, रह नाहीं जाबो यह धरती पर। यही से इनका सराप न लिहो तू। यस कुछ करनी करो कि यह संतुष्ट होई के मरे, जानो? तुहैं आशीर्वाद दे के जाए, जैसे तोहार जिंदगी जौन बची है तौन सुख से बीते। हाँ, तोहरे दुनो परानी गाँव के रीति रिवाज न खराब किहो का बताई देत बाय। गाँव घर के बूढ़ बुजुर्ग कुछ नाहीं दे लायक होते, खाली आशीर्वाद उनसे लिया जा सकत है, और वह आशीर्वाद सुखी जिंदगी जिए के लिए बहुत ज्यादा कारगर होत है। एका ध्यान रखियो, अगर यह मेर के कौनो करनी तोहरे दुनो परानी के हम सुन लिहन, तो जान लो तोहार दुर्गति हम करब, हम पहले ही प्रसाद करिहैं। अब वीडियो देखे वाले जितना लोग हो तोहरे सब भैया, तोहरे सबसे हाथ जोड़ कर निवेदन है, बूढ़ बुजुर्ग आदमी और कुछ नाहीं दे सकते, आशीर्वाद और सराप बखूबी दे सकत हैं। यह बात के बहुत विशेष ध्यान रखो, उन्हें सराप दे पर विवश न करो, आशीर्वाद लियो उनका। वो आशीर्वाद आजीवन तोहरे सबके कामे आई। नीक घर बनवाए हो परदेसी लाल, महाराज द्वारा तो एकदम मारे रपा रप कइ दिहा, बड़ा दाम खर्च कइ दिहा हमें लागत है। बस काका, तोहरे सबके आशीर्वाद और परमात्मा के दुआ से कुल काम हुअन जात बा। बड़ी व्यवस्था किहे हन घरा में हियाँ, एसी, जनरेटर, फर्श वर्श, टाइल्स वाइल्स सब एकदम टनाटन बा। चलो बैठो, चाय पानी पियो प्रेम से, तब बात कीन जाए। हे भगवान, अब उठाए लेते तो बहुत नीक रहा प्रभुनाथ। अरे तेका शांति से परा रहते यार बप्पा, जैसा केहू महाराज देख लेबो तैसे तोहार रानी रौना चालू हो जाए। दुनिया के तिरिया चरित्र भरा परा है तोहरे अंदर, हद बने के। हमार खसिया क दवइया लायो नाहीं भइया तू, कै रोज से चिरौरी करित है। हमार ससुइया बहुत फूलत है भइया, अब रहाइस नाहीं होत। अरे तो तोहरे जिए बिना जरूरी कौन बा यार? हाँ, कौन चीज अगोरत हव? अब खर्च होइ जाओ, प्रेम से फुर्सत दियो हम्मे कि उमरिया भर तोही के लादे घूमी हम। अरे तोहरे बप्पा तो हुए हो परदेसी। हाँ चिरौंजी काका, बप्पा हुए, पता नहीं कहाँ इनके परान अटक गए, निकरे क नउवे नाहीं लियत बाय। सारे कहिया पूरे घरा का कलहरे डारत बाटे ये। रतिया भर खांसत है, नींद नाहीं आवत केहू कहिया। काल तो परौं हुए रात के सीढ़ी पर से गिर गए हैं, खोपड़ाई फोड़ लीन है। इनके पीछे झूठे 4-6 हजार रुपया महीना खर्च होइ जात है। का करी, इनका कुछ समझ में नाहीं आवत हमरे। अरे तो अयोध्या घुमावे के बहाने लइके जाओ, सरजू में प्रवाहित कइ दियो प्रेम से, और का करबो? अरे नाहीं काका, कौनी मेर बतवात हव, जिंदा प्रवाहित कइ दिया, दुनिया का कही हम्मे, बप्पा हुए हमार हो। वका कुल छोड़ो, चलो बैठ के प्रेम से पानी पियो, इनके तो रोज का खरस्ता को हो आई, कौनो नई बात नाहीं है, चलो। जाए मेर तिल तिल कइ के मरे से नीक ले जाओ, एक्के दिन सरजू में प्रवाहित कइ दो, मामला खतम होए। ई जबरदस्ती के ढकोसला का पाले हो तू बिना जरूरत के? हाँ भइया परदेसी, पेलई बाबू सही न कहत बाटे, जब हमें लेहे चलते हो तो बहुत बड़ा उपकार होइ जाता है हमरे ऊपर। अरे तू कहाँ बाझा बाटे पेलई काका, चलो तुहें आपन घर दुआर देखाई हम, चाय पानी पियब, नाश्ता करो, हमहू निकरे के तका जरूरी काम से, इनके चक्कर में बझबो तो अब्बे तोहरो हमरो दिमाग चरि लेहैं, एकदम मूड खराब कइ देहैं बेनाई बेनाई। अने पानी धानी के अब जरूरत नाहीं बा परदेसी, तोहार हरकत देख के हमार पेट फुल होइ गए, एकदम गटई तक भरि गए। हम तोहारी किला और राज रियासत देखे नाहीं आ रहन, तोहरे बप्पा से मिलब, उनके हाल चाल जाने आ रहन, समझो? अरे तो मिल लियो काका, यहीं हम पानी धानी व्यवस्था कराए देत बा। नाय नाय परदेसी, तोहरे हाथे के पानी पिए के मतलब गऊ हत्या कर डारब हम, जानो? जब मोहारे तोहार बुजुर्ग महतारी बाप बैठ के मौत का अगोरत है, तो तोहरे यह किला बनवावे का लाभ? ये एसी, जनरेटर, फर्श, टाइल्स, ये सब मिथ्या है, बेकार है। तो जाओ कहूँ नाली मा से चुल्लू में पानी भर लियो और वहीं मा आपन नकुना तब तक बोरे रहो जब तक तोहार परान न निकल जाए। तोहरे अस कपूत हुए से अच्छा है निर्बंस रहे सारे कहिया, कम से कम केउ रहे तो ना। अरे नाहीं काका, इनका बड़ी सेवा है हमरे घर मा। चलो बैठो, बस तुम्हें सारा इनका हिसाब किताब समझाइत है, ऐसा नाहीं परा बाटे ये। ए परदेसी लाल, हम चाल देख के तीतर के, बात जान लेते भीतर के, यही से हमार नाम है पेलई प्रसाद। हमसे उड़े के कोशिश न करो तू। मनई के घर चाहे खंडहरे हुए, लेकिन मुहारे बैठे बुजुर्ग महतारी बाप के चेहरा के हंसी खुशी बता देते कि आदमी के अमीरी कौने दर्जे के है। यही से हमसे फालतू बतकही न, क्यों ना बस जवन जवन बात बोलब ना कि झर से जाई तोहार देहिया भर। तू मनई हुए त सर्वनाश भय, तुमसे नीक तो पशु हुअत है। यह मेर बात नाहीं है काका, इनका रातिब बड़ा करियर है। काजू मुनक्का बादाम से नीचे ये नाश्ता नाहीं करते काका। चलो तू बैठो, अब सारा इनका सिजरा तुहें देखाई हम काव काव खात पियत हैं। मने एक ठो खांसी के दवाई खरती अपने मुँह से कहिन कै रोज से चिरौरी करत बाटे, सांस फूलत है इनके, खावा पिया तो उनके देहिए देखात है। उ सेवा बताए देते देहिया भइया, नौटंकी न बतुआओ हमसे। हमार नाम है चिरौंजी लाल, उड़द चिरई पखना हम गन लेत है। अठू झिलंगही खटिया पर बेचारे परा है तिगही लपेटे, चले हमसे तू नौटंकी बतुआए। तोहरे सारी अमीरी के झलक यही इतने में हम पाई गए हैं परदेसी। अब अपने अमीरी के बखान करे के जरूरत नाहीं है, जाओ शांतिपूर्वक मुँह करिया कइके बैठो, ठीक है? अब फालतू बतकही न करो, नाहीं लाग जाई पितकुआ पब्बे। मने तनिका भरे बाती खरती तोहरे सब हमरे सारे किए कराए पानी फेरे दियत बाट्यो, हाँ? हम सारी उमरिया इतना संघर्ष कियन, मेहनत कियन, तमाम रुपया कमानन, धन कमानन, ओकर कुल के कौनो कीमत हइये नाहीं। कौनी मेर बतुआए चले हो तोहरे सब? परदेसी हो, तू दुनिया के धन कमा डारो, एक ठो दू ठो नाहीं, 10-20 बिल्डिंग बनवाए लियो, और हाथी पे चढ़ के चले लागो, ओकर कौनो कीमत नाहीं रह जात। अगर तू अपने महतारी बाप का खुश नाहीं रखत हो, उनकर सेवा नाहीं करत हो, उनके चेहरा पे हंसी लावे के प्रयास नाहीं करत हो ना, तो तुहसे बड़ा दलिद्र आदमी है पूरी धरती पर केउ नाहीं है, जानो? हमसे ये कुल बखान न बतुआ, शांति से खड़ा रहो जहाँ खड़ा हो। अबहीं तो तोहरे पखना लाग है, उड़त हो प्रेम से, रुपया कमात हो, देही में जांगर है तो तुहें कौनो परवाह नाहीं है। लेकिन तोहार आँख खुली, जब देही में जांगर कम होई, बल पौरुख घटी, बुढ़ाए के मुहारे बैठबो और तोहरे मुँह पर माछी लाते मरिहैं, तब तोहरे समझ में आई कि बुढ़ापा कौन चीज होत है। अपने लड़िकवन के समना जौन तू अपने बाप के दुर्गति करत बाटे ना, उन्हें उटपटांग बोलत हो। जहिया तू बुढ़ाबो, तोहार लड़िकवा तुहें वृद्धाश्रम में छोड़ अइहैं, और वहीं बैठ के मौत का झंखबो, तुहें पानी पूछे वाला केउ ना रही, नास भनन के। पेलई काका, तो चली हो, एका सारे के देखे संताप है, जब अपने बाप के नाहीं है तो हमार तोहार का इज्जत करी सारी चिरकुट। नाहीं, नाहीं पेलई काका, हमें सराप के न जावे, हम यार, हम आजू से इनके सेवा करे के शुरू करब। अब्बे लाद के लइके जाइत है, पहले इनके खांसी के दवाई लइके आई थे देखाए के डॉक्टर का। अब आज से कौनो शिकायत नाहीं पइबो हमसे। तू चलो बैठ के पानी धानी पियो, हमने डॉक्टर के यहाँ देखा के लइके आई थे। हाँ भइया परदेसी, तुहें अपने फर्ज से पीछे नाहीं हटे के चाही। जब तुहीं इनके हवा अकेले और केउ हइये नाहीं है, तब तू न करबो तो केउ तीसर आए करी? ठीक है काका, तू चल के पानी धानी पियो मोहरा बैठ के, जायो ना, यही लागे न लइके जाइत है, नवा कपड़ा खरीदब, इनका इलाज करा के लइके आइत है हम। बप्पा, उठो, चलो यही लागे, अब ना परा रहो, चलो यही लागे, तुहें देखा के लइके आई डॉक्टर के यहाँ। हाँ बाबू, चलो। वीडियो देखे वाले भइया, तोहरे सबसे निवेदन है कि बुजुर्ग महतारी बाप का कौनो भी हाल मा बिसेवा न करो। हाँ भइया, जो तोहरे सब उनके सेवा नाहीं करबो, तब गाँव के मनई केउ मारे डर के उनके सेवा करे नाहीं आई। अगर गाँव के उनके केउ कुछ करे के कोशिश करी, तो तोहरे सब कहबो कि खेत बारी के लालच में सेवा करत हैं, यही से बेचारे बिल्कुल बेसेवा होइ जात हैं। उनके सेवा करो, कुछ न दे पइहें तो कम से कम आशीर्वाद तो देबे करिहें, और ऊ आशीर्वाद तोहरे सबके फले फूले में पग पग पर काम आई।